भुलाव है नहीं काय, हम नाई भुलाने हैं, तू भुलाई गयो हम्मे। अरे, अब काव कही, वह दिन तोहरे गाँव में आए रहन थ्रेसर लइके दावे, तब तुहे देखन पानी भर के लइके जात रहे घरा मा, तब पूछेन कवन मेहरारू है, तब लोगे बताइन ललका हुए। नहीं भली भाई, हम तो जानी नहीं पाए, हम तोहर बियाहवा कहाँ कई दिहिन। अरे ऐसा ही तू हम्मे भुलाई जाबो, हम जानत रहन कि तू बड़ा मतलबी हो। अरे ना, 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 रामो राम, ऐसा ना कहो हम्मे। अब देखो तोहार नंबर वो तो नहीं रहा, पता किहेन कई मिला से, कई लड़कन का टाफी दे दे, परकाए न कहियो तो फोन नंबर पाएन, नहीं तोहार फोन नंबर वही नहीं मिलता है। हे हमहू का ना, जब जब हमरे मोबाइली महकर पैसा खतम भा, रामो राम बताइत है, हमें तब तोहार इतना याद आवे, इतना याद आवे कि तुमसे हम का बताई। का कही? मोबाइल में पैसा खतम होत तब याद आवत है। नाही, अब ऐसा है ना हो कि तू रहे हो तब एक टुआ कह दियत रहन, फट से ती रिचार्ज हो ही जात रहा। अब हमारे एक जने है, एकदम ऐसे कुहड़ है, कहा करो उनसे 10-15 दिन बीत जाई तब कहूँ रिचार्ज करिहे, करिहे, नहीं तो कहिहे हम करी तो फोनवा, तुहे कवन जरूरी रिचार्ज फिचार्ज के। अच्छा, अच्छा, अरे का करत हो? का करी थई है, कंप्यूटर चलाई थे। अरे गौवा में तुहे कंप्यूटर के कौन काम है भाई, कंप्यूटर चलावत हो? अरे नाही हो, ऐसा है ना कि उन्हीं चौधरी साहब के सथवा रही थे, आपन अकवम दुकवा करी थे हमहू। ए अकवम दुकवा का हुए? नाही, यूट्यूब पर हमरे सभी कार्टून वीडियो बनाई थे हो, तू एकदम कार्टून वाली बात करत हो। अच्छा ठीक है, ऐसा रखो ना, हम बाद में तुमसे बतुआ, होता है नंबर हमें मिल गया है, अब चली कंप्यूटर चलाई। देखत हो भैया लोग, अब इनसे हम कही कि गोबर पाथत रहन, कंडा ढुआवत रहन, ओह एक ठो बेइज्जती हुए। सब सखिया मिल गारी गावई, सब सखिया मिली गारी। अरे हो, देखो दादा, केकरे घरे के रोटी लइके गई, एक झोटा ना, के नाई फुहरी रही, कि वैसे धरे रही, सिर्ज के नाई धर पाई। हो सुनौ गारी, सुनौ हो सरकार, रसिया राम लला, सुनौ गारी। दही जरूर पोताऊ नहीं का, का घपर घपर टुकुर टुकुर ताकत हो, अपने रास्ता नहीं जाते सीधे। अरे साइकिल लेके गोड़ो हम चला जाबो, बस चला जाबो चाय के कान्हे। सुन्नर मेहरारू का राह चलब दूभर रहत है दादा। यशोदा का नंद लाला ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाए। जु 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 जु, जु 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 जु। रात ठंडी ठंडी हवा गा के सुलाए, भोर गुलाबी पलके चूम के जगाए। जु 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 जु, जु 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 जु। अरे भौजी, का अकेले अकेले गाय ढारत बाटियो? अरे भैया, ये अब्बे से ऐसन है कि काव बताई। अरे गाना न सुनाओ ना तो सोवत नहीं जल्दी। लागत है कलुओ से बड़ा गवैया निकरी हमार भैया। हे पाटू, हे बेटवा पाटू, हो देखो सुखे चाचा आए हैं। कहा सुखे चाचा? सुखे चाचा। अरे भौजी, रहे जो, ना कहवाओ भौजी, ना कहवाओ। ऐसे ससुर झिनकुआ रहा, कहियो ना कही सुखे चाचा। जब कहवावत रहो तब उ कहे थुक्के चाटा। ऐसे ये नहू है। अरे भैया, तो वही भाई तो हुए। भैया पाटू, तनी साफ साफ बोलो बेटा, सुखे चाचा। थुक्के चाटा। अरे भैया, रहे दे बाबू, रहे दे, रहे दे हमार लल्ला, रहे दे। अरे जिज्जी, का करती है वो? हे ललका बहिनी, है बैठी है लड़का के लिए, और का करी? हो भैया पाटू लल्ला, मुआ। बेटा, बेटा, वो देखो ललका काकी, कहो ललका काकी। लड़का काकी। अरे बाप रे, हो देखो दादा, हम ललका काकी से लड़का काकी हो गयन। अरे बड़की जिज्जी, केहू के नाम न हुए कहवावे तबे ठीक है। अरे भाई, हमार बेटवा सीखी ना मजे मजे, अब सीखी तबे तो सीख पाए, ऐसे बोलबे ना करे तो सब मना कर दियो तो। अरे जिज्जी, ई बताओ, अमलोनिया के साग बनैबो? नाही ललका बहिनी, हमरे झिनकू बप्पा खाते ही नाही है, का करब बनाए का, हमहू नाही नीक लागत बहिनी। हे ललका भौजी हे, अगर खेतवा में गेनुनी होई तो हम उखाड़ के दे दियो एक मोखा। अरे भैया, एक मोखा के बात करत हो, कम से कम होई चार बोझ गेनुनी। अरे ललका, कहाँ रही हो? घमौन तोहार गलवा तो और लाल होइ गए भाई। अरे बड़े जने का बताई, आज 4-5 दिन से ही खेते मरित है, ठीक है, और का सब्जी वब्जी के चक्कर में बुढ़ऊ तो राम दे और परेशान किए। कहित है इनसे सब्जी सब्जा ना बोओ, ना बोओ, लेकिन बोई दिया था वही तरुई, बैगन, करैला और का बताऊ, भिंडी इतना फरा है, टमटरवा वमटरवा तो ऐसे पाक पाक चुअत है। भौजी देखत बाटियो, अरे ललका गलवा एने लाल नजर आवत है। अरे भैया, ऐसन है ना, जाए दियो अब्बे सबका, तो अब्बे अपना ना, अब्बे अपना पूरे देहिया से लाल नजर अइहैं ये। वैसे ललका हम्मे लागत है ना कि तुहिं के देख के गनवा बनाई गया रहा, धूप में निकला ना करो रूप की रानी, गोरा रंग काला ना हो जाए। काइन कैसे जानित नहीं, लेकिन बस ऐसे कुछ है। अरे झिनकू बप्पा, कौनो बात ही नहीं, अब हम तुम्हें याद दिला दी थे गनवा कैसन रहा। अरे भैया पहटू, तहार पापा आइ गए। कहो पापा। कहो बेटा, कहो, कहो पापा। पापी। रे ससुरे पहटुआ, का बोले थी रे? अरे निरहू भैया, पहटुआ बहुत सही बोला, बहुत सही। पापा नहीं तू पापी हो, पपिए होबे करो। पहटू बेटा, तू भले हम्मे थुक के चाटा कहो, हम्मे कौनो बात नहीं है, लेकिन तू पापी कहि दियो ना उन्हें, हमार जीव खुश होइ गए, गदगद होइ गए एकदम वैसे बेटवा। ते का करे आए रे सुखवा? का करे ते हरदम पहुँचा रहा थी कि वाइस दे रहा? अरे भैया, ही पहटुआ के मारे चला आइत है। तनी है छोट भरे के लड़िका है, खेलहू में नीक लागत है, ससुरा देखहू में नीक लागत है। अरे बेटा पहटू, लल्ला। हे बेटा, दखिनहा काकी। दखिनहा झांकी। हो लियो दादा, हो लियो, हमार नाव कितना डेंजर लीन है। ये का ससुरे का घर में रखा करो, सबके नाव बिगाड़त है। हाँ, ये अब्बे से दुश्मनी कराए दी गाँव में। अरे भौजी, ये निरहू भैया पहटुआ से काहे इतना जलन राखत है? सबका तो नीक लागत है, उबड़ खाबड़ नाव लियत है, अब इन्हें बड़ा जलन हुअत है, वसे का बात है? अरे भैया, काव कही, काव कही, हमार बच्चा हम काव बताई। वो तो ऐसन टेढ़ बोलत है कि जैसा लागत है कि उनका लड़का हुआ नहीं करे पहटू। नहीं, नहीं, सुखवा, ऐसन बात नाई है। देख, लड़का हमार हुए, हम खुश है, लेकिन ई ससुरा लागत है कि लड़का नाई हुए, हमार पटीदार होई के आइगा है। जौन कुछ होई तो एका खातिर अब बस होई, हरदम लिए एका बैठी रही है, एक लोटा पानी मांगो कहिहैं ले लियो, जौन कुछ होई सब कुछ अब यही पहटू के लिए है। कपड़ा धोई जाई, इनके धोई जाई, हम कहा धोई दो, कहिहैं धोई लियो। हर चीज यार, अब ससुरा पटीदारी जान लो, हमरे बीच में इनके खड़ी आए दीस है। देखा था सुखे भैया, देखा था, अरे इनके ही कहता नहीं लाज लागत है। अब बताओ, लड़का हुआ तो ओकर करही परी, तो अब लड़का रोवाए रोवाए चली हम कुल काम करी। अब इन्हें लागत हमार पटीदार पैदा होइगा, बड़ी इनके बतकही आवत है। वैसा है कि ठीक है, लड़का वो ओकर देखभाल रखो, लेकिन ई थोड़ा कि लड़का के आगे अगले कहिया उपेक्षित कइ दियो, उपेक्षित महसूस हुए। ऐसे लड़के बड़वार हो जइहैं, लड़के जौन कहि दिहैं वो बन जाई, और बाप कही कत्तई नहीं बने के खाना।